हो दादा, अबहीं तक ये देखाए नाहीं परे। धान देखे के बहाना से ना आए बाटी भेंटाए इनसे, लेकिन पता नाहीं कानी कहाँ रहि गए हैं। अब्बे अगर जब माई हमरे और भौजी जान पइहैं ना, तो हमार जियब दुश्वार कइ दिहैं एकदम से। मने बताओ, ई तर त्योहार आए बाटे, करवा चौथ बाटे घरे, और यन्हे पता नाहीं कानी का हमसे मिला भी सूझा बाटे, पता नाहीं कानी का करिहैं मिल के हमसे ये। आई गयो, आई गयो। मने बताओ, ई कब से तोहार हम इंतजार करित बाटन हिया, खड़ी बाटी, धान देखे के बहाना से ना हम आयन बाटे घर से ही। अब्बे अगर जब माई हमरे भौजी जान पइहैं ना कि आए बाटी तुहसे भेंटाए, तो हमार जियब एकदम से दुश्वार कइ दिहैं। एका जाने राखे रहो, तुहे नाहीं चिंता फिकर रहा तनिको भर कि हाँ आए के खड़ी हुई, चली मिल ली, वसे भेंटाई लेई, जवन काम हुए, जवन बात हुए बताई देई। अरे यार जान, का करी तुही बताओ, प्रधान जी के पकड़ लिहे रहा मिर्गी, तो हमार जूता जनते ही हो कि हम 10-10 दिन, 20-20 दिन जूता नाहीं धोइत, मोजा नाहीं धोइत, निकार दियई तो 4 किलोमीटर तक महकत है। तो का बताई, उहे निकार के मोजवा जुतवा हम्मा उन्हें सुंघावे के पड़ा, तब जाए के वे ठीक भये है, नाहीं तो काव कही तुहसे, गाँव जवार वाले यस परेशान, यस परेशान कि तुहसे काव बताई हम। जाओ भला भाई, 15-15, 20-20 दिन तक जूता मोजा नाहीं धोतो, लेकिन हाँ, आज के गन्हौरा थोड़ी ना हुआ तू, आपन कपड़ा लत्ता नाहीं सफाई राख पावत हो। काव बताई तुमसे, कौन मेर हमार जिंदगी तोहरे साथे पार होई, रामे जाने। अगर ना धोए पावा करो जूता मोजा, तो पन्नी में भर के दे दिया करो, चुप्पे में हम धोए के दे दिया, ठीक बाटे। लेकिन आज के बाद ही अगर गन्हौरा कपड़ा मोजा जूता पहिनो, तो हमसे बुरा केहू होई नाहीं, एका जान राखे रहो। काव बताई यार, सफाई कर्मी के म्युनिसिपालिटी में काम करित है, टाइमिये नाहीं मिल पावत है कि आपन अंडरवियर तक हम धोए पाई। हमेशा ना हमेशा कहूँ ना कहूँ भेज देत है, जाओ यहाँ मच्छर भगाए के आओ, जाओ यहाँ धुआं फैलाए के आओ, जाओ वहाँ सफाई कइ के आओ। काव बताई, राम जाने हमार जीव कचाई के बाटे एकदम से ना। यह जेरा कहत है ना, ई नौकरिया ओकरिया देई छोड़ हम। अरे नाहीं दादा, नाहीं, नौकरिया ना छोड़े हो, नाहीं घरा वाले हमरे ना बिल्कुल ले राजी नाहीं होइहैं। भले तू सफाई कर्मी के म्युनिसिपालिटी में काम करत हो, कौनो बढ़िया नौकरी और ले लियो पढ़ लिख के अच्छे से ना, ताकि हमरे घरा वाले तनिको भर मना न कर पावे जब बियाह के बतिया अपने करो तो। जान पायो है, अबहीं जवन बाटे तवन करो और पढ़ाई लिखाई कइ के अच्छे से और बढ़िया नौकरी ले लियो। का यार, दिनों रात मेहनतिये तो करित है, पेपर दे दे के आइत है, जब पेपरवा निकल जाए, पास होइ जाई, तो नौकरिया तो मिलिन जाई। अब लागत बा कौनो चच्चा के घूस पात देक परी, तब्बे नौकरी मिल पाई। ऐसे पहले तो हमें लागत है कि बढ़िया नौकरी नहीं मिले वाला है। कवन मेर, कवन मेर से ना सरस्वती माता तोहरे किनारे आई है, पढ़त लिखत हो। अरे 15-15, 20-20 दिन जूता मोजा नाहीं धोते हो, तो कौनी ओर से ना आई है सरस्वती माता तोहरे लगे? विद्या महारानी कौनी ओर से आई है? अरे कुछ तो सफाई रखो, कुछ सफाई रखो। और हाँ, बताओ कौन काम रहा, का करे खत्ती बुलाए रहा हम्मै यहाँ, कौन काम बाटे बताओ? अरे हो लियो, जौने कामे खत्ती बलायन तुहे हम, वका तो हम भूलिन गयन बाटे। बाप रे बाप, हम इहे कहत रहन यार, करवा चौथ हुए, भूखी तो हइये बाटिउ, तो तुहू पूजा उजा करो ना यार, हउ जौन चलनिया लइके ताकत हिन, अजोरिया दाई कहिया, उ वाला तुहू करो ना यार, हमरो लंबी उमर बढ़ी। का कहत बाट्यो? करवा चौथ के पूजा करी हम, उहो चलनी लइके कुल अजोरिया दाई के सामने, तोहर चेहरा हम देखी? अरे देहिया काट डरिहैं हमरे भाभी और हमरे अम्मा, जान पायो बाटे, जवन बतुआई थे तुमसे चोरी चुप्पे ना, उहो छूट छाट जाई। कहूँ कराई दिए शादी बियाह, ओकरे बाद मुँह बनाए के ताकत रहि जाबो। चली पूजा करी हम। अरे कहाँ कहाँ से लावत हो ई मेर सोचिया तू? अरे तो इहो जान लियो जान, अगर जो तू पूजा नाई किहू, साझी खान राती में अजोरिया नाई देखियो, तो एका जान लियो, हम अन्न पानी कुलिये छोड़ दियब, तोहरे प्यार में आपन प्राण त्याग दियब, एका जान राखे रहो। अरे तू का जानो कि तुहसे कितना प्यार करित है, अपने जान से ज्यादा तोहर ख्याल रखित है, और आज हम अपने लंबे उमर के खातिर तुहसे कहित बा पूजा करे के, तो तू साफ ही इनकार करत हियो। तोहरे भाभी और अम्मा बीच में आई गई। अरे चोरी चुप्पे लुकाई के उनसे कही सकत हियो, जान पायु है, लेकिन तो आज साफ ही साफ मना करत हियो। अरे हमार तो जियरा कहत बाटे, हम यही ना अपन प्राण त्याग देई, प्राण। हमरे गुस्सा ना लगवाओ, जान पायो बाटे। आखिर में बतिया हमार काहे नाहीं समझत हो? अरे कुंवारी लड़की बाटी, शादी बियाह हमार नाहीं भय बाटे। अब्बे अगर जो हम करवा चौथ उठाई, तो माई हमरे, भाभी हमरे का कहिहैं? काहे के रहत बाटे ई? का बाटे एकरे मना में आखिरकार? अरे शादी बियाह भय होत अगर जो उठाई तो केहू कुछ ना बोले जाते। अब्बे का कहब उनके लोग से ना, हमें का बताओ तो हमें तू? जवन तहर जियरा कहे तवन तू कहो, जान पायो है, जैसे मर्जी कहे वैसे रहो, जौन बहाना बनाओ खुद तौन बहाना बनाओ। और एक बहाना सबसे बढ़िया बाटे यार, सीधे कह दियो कि हम्मे अच्छा खासा पति मिले, हम्मे प्यार करे अच्छे से, यही के नाते रहित हम करवा चौथ। अब अगर जो नाई बहाना बनाए पावत तो कोनो बतिये नाई है, बहाना बनाओ तो पचासों बहाना बाटे। देखो, तोहर जियरा कहे रहो और तोहर जियरा कहे ना रहो, ठीक बाटे। अब हम तुहे दुबारा नाई कहे जाब, हम जाइत बाटे। अगर जो रहे क होई भूखी, अरे रहे क होई मतलब पूजा करे के होई, तो हमरे लगे फोन कर दियो एक चक्कर, नाई तो कौनो बात नाई है। अरे हे, अरे रुकबो, रुकबो, यही मेर गुस्सा के काहे जात हो? हमार जीवा जल जात, जान पायो बाटे। तुहू गुस्सा हो, घर वाले गुस्सा है, केकरे लगे हम जाई आखिर, कहाँ जाई, बने बताओ ई। नाई, हमें नाई रुके के बाटे, तुहे नाई करे के बा पूजा ना, ना करो, जाओ, जाओ, तू ना करी पूजा। अब हमरो देखो कलाकारी, तू हम काव करित बाटे। माने बताओ ई, ये नहीं पूजा रहे कहन, अगर जो रहा चाहो तो कौनो बहाना बना के रह सकत हो, तोहरे नहीं मना बाटे रहे के तो काव करी हम? अरे कई लेब दादा पूजवा, काहे ये मेर मुंह फुलाए के जात बाटे हो? पूजवा तो करे के बाटे, रुक जाओ तनी सा देर और बतुआ लेते हो। अब देखो भैया बाबू बहिनी, यह मेर के जिद्दी इंसान बाटे, काव कही हमार तो एकदम जीव कच्चा होइ जात है, काव बताई हम तोहरे सबसे। अरे बताओ भैया, बियाह शादी नाई होवा, अब करवा चौथ उठाई घर वाले हमरे काव कहिहैं, लेकिन इनके जिद पे हम्मे कौनो ना कौनो मेर से ना उठावे के पड़ी। तो भैया बाबू बहिनी, वीडियो आगे तक पूरा देखो, अब की वीडियो में बहुते मजा आवे वाला है, बहुत मजा। अरे ए मोटका, तनी सा फूलमतिया का पता करतिउ। गए रही खेतवा के ओरिया धनवा देखे, का भय आए कि नाई आए अबहीं? अरे यह लियो अम्मा, यह लियो, आई गई, आई गई खेतवा देख के। अरे का बा बच्ची, खेतवा कैसन बाटे? मने धनवा कौनो बैल गोरू तो नाई चरे वरे है? ठीक ठाक बा न धनवा? अरे अम्मा, खेत बारी कुलिया सही बाटे, कहूँ नाई बैल गोरू चरे बाटे, सब ठीक ठाक बाटे, 4-6 रोज में काटे लायक होई जाई। अच्छा हाँ, चलो देख के आई, बहुत अच्छा काम किहू। आज पूजा पाठ हुआ, करवा चौथ हुआ, तो जाओ, जाओ अपने भाभी के साथे मिलकर काम काज कराई लो घर के। अरे मोरे राम हो राम, ये का देखो, ई अबहीं कितनी बड़ी भय बाटी, वीडियो कॉल लगाए कहिया करवा चौथ के पूजा करत बाटी। राम रे राम, कैसन जुग जमाना आई गे बाटे। काव कही दूसरे का हम, जब हमहू उहे करित बाटे, शादी बियाह हमरा तो नाई भय बाटे, हमहू तो भूखी बाटी, पूजा करित बाटे। काव बताई, हमहू भूखी बाटी, अपने प्यार खत्ती, हमरे प्यार के लंबी उमर खत्ती दुआ करित बा, प्रार्थना करित बा भगवान से ना, अच्छे अच्छे राखे वन्हे। अब जल्दी से नहीं आई जाते हुए ना, तो उन्हें देख लिए तो हम, अब ओकरे बाद चलित घर में, नाई कौनी ओर से आई गई हमरे भाभी और अम्मा हमें देख ली ना, तो हमार तो नरक हो जी, नरक एकदम से ना, यही लागे निकाल के भगा भगा दिए घर में से हमें तो। अरे मोरे राम हो राम, कहाँ आए के बैठा है दादा रे दादा, ये नहीं देखो। अरे गिरबो ना, तो हड्डी पसली एक्को बची नाई वही लागे, काम लायक ना रहबो। अरे यार, तू पूजा करो, खाली खाल पूजा, और देखो हम्मे जल्दी से नी, ठीक है? आपन कार्यक्रम आगे बढ़ाओ और आराम से करियो, कौनो जल्दबाजी नाई है। तोहरे घरा में देख के आइत है, अबहीं तोहरे भाभी तैयार होत बाटी और अम्मा तोहरे का निकाव करत ही। अरे हाँ, हाँ, कुल जगहिया तहार नजरिया रहत है, पता नाई कौन चीज के आँख दे बाटे भगवान तोहे। अरे मोरे राम, अरे राम, बाप रे बाप, ई लीला देखो दादा। हे अम्मा, अम्मा, तनी सा बहरवा अउती निकर के हो। अरे मोरे बापा रे, अब का होई दादा, भाभी देख ली तो। हे मोरे राम, अब तो हमार खैर नाई दादा रे दादा। ई कहो दादा, मोटका भाभी कहाँ से आई गई? कुल जगहिया हम तो देख के आ रहन कि वहीं आधा घंटा तक के केउ बाहर ना निकरते, लेकिन तो ई तो कहाँ से आए के पहुँची? अब तो खैर नाई दवाई, जाए के अम्मा से हमरे जरूरे कही है। का भा मोटकी, का चिल्लात बाटे, का भा? जाए के करतू नहीं पूजा पाठ, अजोरियो दाई निकल गया बाटी। अरे ये अम्मा, हम तो करबे करब पूजा पाठ, करबे करब हम तो, लेकिन ये लोग का लीला देखो, देखत बाटू कौन मेर के खड़ी बाटी, लै लै हाथे मैया थारिया। बाप रे बाप, ना शादी ना बियाह, और करवा चौथ मनावे चली ही देखत हो। अरे मोरे रमवा, अरे बाप हो, ई का देखित बा हम? ई कुल देखे से पहिले हम कहूँ अंधी होइ जाइत तो बहुते बढ़िया रहत दादा रे दादा। देखत हो, देखत हो का हो रे फूलमतिया, ई कौन लीला हुआ तोर? अरे अम्मा, तोहरे सब जान नाई पावत बाटिउ, कुछ गलत ना समझिउ। एकरे नाते भूखी बाटी हम, एकरे नाते पूजा पाठ करित बाटे कि जब शादी बियाह हमार हुए तो अच्छा पति मिले, अच्छा हस्बैंड मिले, हमें माने जाने, हमें प्यार करे खूब, यही के नाते पूजा करित बा, जानियो। अरे हाँ, हाँ, बहुत ज्यादा तू अच्छा पति वाली बनी बाटिउ, बहुत ज्यादा तू अच्छा हस्बैंड वाली बनी बाटिउ, जानियो है। अरे जेका मिले के होई, तेका मिल जाई, ओ करम किस्मत के होत है। अम्मा सही कहत बाटी, तोहरे पूजवा करे से ही तोहे नीक हस्बैंड या नीक पति तोहे नाई मिल जाई। अरे अम्मा, तोहरे सबके का बतावा जा, हम जौन करित बा हमें कइ लिए दियो, हमें पूजा पाठ करे के बाटे, हम पूजा पाठ करित बाटे, सोमवार के भूखी रहत रहन, जब सावन चलत रहा, काहे खातिर? अरे अच्छा पति मिले हमें, यही के नाते तो। कइ लियो पूजवा तू पहले, ओकरे बाद तुहैं बताई था, घरा में चलो, बहरवा काव बोली, गाँव जवार के आदमी निकल के बहरवा पूजा करत बाटे सब जने, सबके सामने में बोलब ठीक नाहीं है। चलो घर में तब तुहैं कचरी धवई लागे। तो भैया बाबू बहिनी, देखत हो आजकल के जमाना कौन मेर के होई गवा बाटे। अगर जो वीडियो अच्छा लगा हुए तो चैनल का सब्सक्राइब जरूर करा जाई और कमेंट करके जरूर बतावा जाई। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।